अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम भइया। भइया, तुम्हरे लौंडे के रिश्ता होइ गवा? अरे साढ़ू भाई, अभी कहाँ भवा, कोई अच्छा रिश्ता होय तो बताओ। हमरे साले के बिटिया है, उससे बात पक्की करी जाए। हाँ, बात पक्की करो, लेकिन दहेजे में का देहैं? दहेज में यहाँ का देहैं, बुलेट देहैं, अउ का? बुलेट उलेट का, कार दिवाओ दहेज में यहाँ तो रिश्ता पक्का करो। कार वार ना दे पइहैं, मोटरसाइकिल कहो तो बात करवाए। तो एक काम करो साढ़ू भाई, उनका मना कइ दियो, कहि दियो हमरे लौंडे के रिश्ता पक्का होइगा, मोटरसाइकिल का लेबे हुआँ दहेजे में? ये बहुत लालची है, ये जहाँ रिश्ता करी ओका तुरवाई न द्याब। मोटरसाइकिल में जरूर हम अपने लौंडे के शादी करब। लौंडे के तो हमरे मिल जाई दुलहिन, लेकिन हमका का मिली? हमका तो दहेजो ही मिली, और दहेजे में जब तक मारुति नहीं होई, तब तक हम अपने लौंडे के बिहाव करब नहीं। अब्बा, तुम जो बताओ, हमरी शादी करिहो कि नहीं? तुम्हार शादी करे नहीं का? सबकी शादी हो, तुम्हरी शादी हुई? अब्बा, अब्बा, हम एक लौंडे मोहब्बत के, ऊके घर हमरा रिश्ता लेके जाओ। हम तुम्हरे मोहब्बत के चक्कर में अपन दहेज छोड़ दे? जाओ ना, वह बताइब तुमका। दहेज बहुत कसके मिली, बहुत पोढ़ी पार्टी है। शाबाश बेटा, हम तो जाए ना तुम्हें हमार नाम रोशन करिहो, लेकिन हम कैसे मान ले वो अपन बिटौनी की शादी तुम्हरे साथ कइ देहैं? तुम न काम न काज, दुश्मन अनाज, एक रुपया काम तो तुम करत नहीं हो, दिन भर टहला करत हो। अब्बा, उ लौंडे के हम बहुत कायदे से फंसाए रखे हैं, अगर वह हमसे शादी नहीं करे तो वह मर जाए और दहेज फुल मिली। शाबाश बेटा, बहुत बड़ी मछली अब तुम फंसाए हो, लेकिन हम दहेज के चक्कर में थोड़ो, तुम्हरे मोहब्बत के चक्कर में शादी करा रहे हैं। वो तो हम जानी थी। ठीक है बेटा, कल बात पक्की कर देबे तुम्हरे रिश्ता के। हाँ, ठीक। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम भइया, पहचाने नहीं तुमका? हम जेद के अब्बान। अच्छा भइया, अच्छा। हम अपने लड़के के रिश्ता लेके आए हैं आपके लड़की खातिर। आपका लड़का का करत है? हमार लड़का आपके लड़की से मोहब्बत करत है। अरे हम यूँ पूछ रहे हैं ना, आपका लड़का काम का करत है? काम तो वो बहुत बड़ा करत है, उका जो है दिल्ली, बम्बई, सऊदी, दुबई, हियाँ फ्लाइटेन दौरा करत है, इतना बड़ा बिजनेस है। अरे, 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 बिजनेस बहुत बड़ा है लागत भइया, पैसा बहुत कमाते होई। बहुत पैसा है लौंडे पास हमरे। तो भइया, यू रिश्ता पक्का समझो भइया। हम तो जाए जाए रिश्ता पक्का कइ देहो, लेकिन दहेजे में का देहो हमका? हम भइया दहेज के हन बहुत खिलाफ, तो दहेज वहेज नहीं देते। वो तो आप जो बात करे हो, लड़का लड़की दोनों राजी हैं, तो भइया हम कहें चलो बियाह कराए दिया जाए। मोहब्बत गई भाड़ में, यहाँ दहेज अगर नहीं देहो तो बियाह ना होइ पाई। बहुत जालिम आदमी हो तुम तो, बहुत लालची लग रहे हो। और दहेज वहेज का भइया, चलो नहीं मानते हो तो मोटरसाइकिल दे देबे, ठीक है भइया। मोटरसाइकिल दहेज में है? मोटरसाइकिल तो हमरे लौंडे के मिलत रहा है, हम नहीं करें रिश्ता। अरे तो ठीक है, चलो हम बुलेट दे देबे, बढ़िया से बढ़िया गाड़ी में जौन दुपहिया में बतइहो, वह हम दहेज में दे देबे। बुलेटन के लाइन लाग है, लाइन, बुलेट उलेट न चाहे हमका। तो फिर तुमका का चाहिए दहेज में, यू बताओ। हमका चाहे मारुति कार, कार दे पाओ अगर तो रिश्ता पक्का करो। कार वार भइया हम ना दे पेबे, हाँ मोटरसाइकिल चाहिए तो बताओ, तय करो बियाह। तो भइया बिहाव विहाव ना होइ पाई का, कैंसिले समझो? तो भइया जाओ, बियाह कैंसिल समझो तो फिर जाओ। हाँ? अगर हमरी शादी इनके लड़के से ना करिहो तो हम जहर खा के जान दे देबे। अरे अब भइया तो अब मजबूर होइ गए लड़कन सने, अब का बताए। ठीक है, चलो हम मारुति दे देबे दहेज में, अब ठीक है? हाँ, हाँ, मारुति दे दो। चलो, मुबारक हो आपके यहाँ समधी जी। ठीक है भइया, मुबारक हो। तो कई तारीख का देखे अइहो? हम अगले महीने में 12 तारीख का आ रहे हैं। हाँ, हाँ, तो ठीक है, चलो भइया, तो ठीक है, हाँ भइया? ठीक, ठीक, सलाम वालेकुम समधी जी। वालेकुम अस्सलाम भइया। चल रहे हैं, चल रहे हैं। ठीक, ठीक है भइया। बेटा, तुम्हार किस्मत बहुत बढ़िया है, बताओ, दहेजे मारुति कार मिल रही है। तुमसे अब्बा कह रहे हैं कि पोढ़ी पार्टी है, तुम मानना नहीं रहो हमरी बात। हाँ, यह महीना में 12 तारीख के यहाँ चले के यहाँ है। 12 तारीख का कहाँ जा रहे हो? अरे साढ़ू भाई, हमरे लौंडे के रिश्ता पक्का होइगा, दहेजे में मारुति कार मिल रही, तो हुआँ ही जाए के यहाँ है। कहाँ तुम मारुति कार में फंस गए हो? इनका लौंडे के तो स्कॉर्पियो मिलत है, हीरो लौंडा। का भइया, स्कॉर्पियो मिली? कोई जुगाड़ में है इस रिश्ता, बताओ हमका। आहे तो बहुत बढ़िया एक रिश्ता है। अरे साढ़ू भाई, तो तुरंत बात करो, रिश्ता उधर पक्का करो। को आए, कहाँ केरा रिश्ता आए? रे, हमरे बहुत खास हमारे है। अबहिन कहो बात करब तो तुमको बताइब। बात करब नहीं, बात करो तुरंत, तो हम उधर रिश्ता कैंसिल करे, इधर पक्का करे। हेलो, हाँ, जो बिटिया के तुम्हें बात करे रहन, बिहाव करा, तो एक लौंडा है, हाँ, स्कॉर्पियो देख परी। ठीक, ठीक, हाँ, ठीक, हम बात कर रहे हैं, होइ गई बात। मान गए, स्कॉर्पियो देहैं दहेजे में? हाँ, मान गए। तो बात पक्की समझो। ठीक। अब्बा, अब्बा, तो हमरी मोहब्बत? तुम्हरी मोहब्बत गई भाड़ में। यहाँ स्कॉर्पियो देखियो कि मोहब्बत देखियो? स्कॉर्पियो। हाँ, तो फिर तो कई तारीख के यहाँ चला जाए रिश्ता लेके? पहले उनका मना करो। रुको, जो इनका मना कर रहे हैं तुरंते। हेलो, समधी जी, यू कह रहे हैं रिश्ता कैंसिल। तुमसे गलती कुछ नहीं भई है, यू हम कह रहे हैं हमरे लौंडे की जो है रिश्ता बढ़िया मिल गया है, दहेजे में स्कॉर्पियो देहा है, दे पइहो? हम जानित रहा तुम नहीं दे पइहो, तो ठीक है, तुम रिश्ता you cancel है समझो, हम अपने लौंडे के दूसरी जगह बियाह पक्का करे हैं। ठीक, ठीक, ठीक है, कल चला जी, ठीक है, तुम तैयार होके आ जाओ। हाँ, कल फिर पक्का है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक, कल ठीक। चला जी। हाँ। ठीक, ठीक है। देखे, हुआँ मिल रही रहा अल्टो, हियाँ मिल रही है स्कॉर्पियो। स्कॉर्पियो देखियो कि हुआँ अल्टो देखियो? स्कॉर्पियो। हाँ, तो फिर चलो, फिर कल चले गए। मोहब्बत तो आवा जावा करी। हाँ। काहे इतना सुस्त खड़े हो? जल्दी चलो, रिश्ता लेके देर हुई जी, 2 घंटे से इंतजार कर रहे हैं। अरे भैया, हुआँ बहुत गड़बड़ हुई गई। गड़बड़ जो नहीं होगा, वो बाद में देखा जाई, पहले चलो जल्दी। अरे भैया, वो जो है बिटेवा गई भाग। और स्कॉर्पियो भैया? भैया, स्कॉर्पियो लेके भागी है लौंडे के साथ। हाँ दादा, स्कॉर्पियो। अरे अब तुम भी हो ना हो, अरे, अरे अब। लाठी निकाल लाओ, तुम्हरे वजह से ने अल्टो हाथ से ने चली गई, स्कॉर्पियो चली गई। अरे परेशान का है, एक और बिटेवा है उनकी। अरे रुक, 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 लाठी ना लाए, बनिका, बनिका, बनिका। दूसरी बिटौनी है, तो चलो बात पक्की करो, चले, उके साथ है। अभी भैया इंतजार करे के परी है, जो बिटेवा जो है छोटी है, 10 साल बाद भी बियाह करी है। तो का 10 साल तक लौंडा हमार बैठ रही रड़ुए? हाँ, 10 साल तक इंतजार के कहूँ वहाँ भाग गई। अगर ई खालू नहीं होती, इनका चप्पलन लती थी। तुम अब निकल लो यहाँ से, दोबारा शकल ना दिखाई देहो, ठीक है? बताओ, अल्टो हो चली गई, स्कॉर्पियो हो चली गई। अब्बू, अब अल्टो वाले पास फोन मिलाओ, चल के। हाँ बेटा, यू तुम सही कहो, लाओ, तुम्हरे पुरानी मोहब्बत को फोन लगाए। अब फोन लगाया है? हाँ, लगाओ, लगाओ। आवाज जा रही, घंटी जा रही। हेलो। हेलो। हाँ, कौन बोल रहा है? समधी जी, सलाम वालेकुम, हम जैदी के अब्बा बोल रहे हैं। धत तेरी के, तू साला समधी कैसे हो गया मेरा, है? लालची कहीं का। अरे, मजाक कइ रहे रहन हम तो समधी जी। यू कहेन 12 तारीख। हमरा कैंसिल कर दियो, तुमका तो स्कॉर्पियो मिल रही है ना। अरे ना। तुम यहाँ कहाँ शादी करियो? मजाक कइ रहे हन, हमका अल्टो है दहेज में चाहिए। यू कहेन 12 तारीख का आए रहन रिश्ता लेके। 12 तारीख का तुम बाप पूत अगर आए गयो हमरे दुआरे, तो तुमका बांध के लटकाए के यहाँ अतना मरिबे कि सोच लो, सबके सामने गांव भरे में गदहा बैठारे के नचइबे तुमका हो, और जेल पहुंचाए देबे अलग से ने बाप पूत दोनों चक्की पिसियो जाके हुआँ। अरे समधी जी, गुस्सा है क्यों लागत है? हम कह रहे हैं, अइबे उ 12 तारीख के, हाँ, ठीक? और ना तो अगर बिहाव नहीं भा, तुम्हारी बिटौनी जहर खा के मरी जाई, मोहब्बत करत है। अत्यु बेवकूफ नहीं हमरी बिटौनी, समझो? ओका जो है सरकारी मास्टर से रिश्ता तय हो गया है, समझ रहे हो? और आए गयो अगल बगल गाँव के रे, तो लाठिन कूटब, बता दे, जेल फिंकवा दे, फोन रखा ना, तुमका 50 गारी देबे। अरे, सुनो तो, सुनो, हेलो, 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 दे काट दे। हाय दादा, अल्टो चली गई। और दहेज ले लो। हाय दादा, हमरी मोहब्बत चली गई।